चली कोटेदारवा के तेलवा ले ली। अरे भैया, कहाँ जात है? इन्हें डब्बा उब्बा कहाँ ले जात हो? जात है तेल आने कोटेदार किहाँ। हमहू जात रहे तेल आने। चला ले ले यार, बहुत कंजूस कोटेदार हो कुल। बार हरदिया बेच देत हऊ तेलवा, कहीं आज अंगूठा लगा ला, काल ले है, यही ले, लेकिन आज कौनो बहाना चली ने। चली, अगर नहीं तो पटक मारा बात। चला आओ, चली। चला आओ, चली। चला भैया, हाली ले चल दे हैं। हाँ, चला ले लो, अंगूठा लगवाई, तुरंते बेच देत है। आज बिना लेहे आइब ने। चला भैया, हाली हाली। चल भौजी, हम तो एकदम अगली बार अंगूठा लगवाए रहा, कहे साथ दे दे, बिहान दे दे, देहेस ना तेलवा हमें। ना दे, तनकी चल चाची के लिया लेगी। चाची के? हाँ, तनकी लिया लिया। कौन चाची? अरे है न, मेरे सहेली है न। चला भाई, लिया ले चाची, मैं रुका थी, लिया का फट से। हाँ, चला। सरदार के फोन लगाए दी और कह दे कि तेल आई बा और अपन गाड़ी वो भाड़ा लेके आवे। हेलो, हाँ सरदार, ये कह रहे हैं गाड़ी आ गई है, अब शाम को अपनी गाड़ी लेकर आप आ जाइए, हम जो है माल लोड करवा देंगे आपका। नहीं, नहीं, अभी हम गांव में जो है अंगूठा नहीं लगवाए हैं, अंगूठा लगवा देंगे आज दोपहर तक में, आप शाम को गाड़ी लेकर आइए तो आपका माल लोड करवा देंगे। हाँ, हाँ, लोग आ रहे हैं, अभी आ रहे हैं, हम लगा देंगे। ठीक, ठीक। कहाँ आई चाची तोहार? ये घर है, तुमके लिया ले। बोला ले, बोला ले। ए चाची। जल्दी लिया है का। चाची। भाई? हाँ बहन। तेलवा न चलबू? अरे वो डिब्बा हेरत रही है भाई, पाई एक डिब्बा जौन है। चला, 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 जल्दी चला, जल्दी चला। ब्लैक कर देते, चला। हाँ, देते ना एक दाई। आज जान लो एकदम झगड़ा कई के आज लेके तेल आवे। ओकर फोर उठी। हाँ, चला, आज ई बहाना मारियो जरूर। हाँ, लेकिन बहाना कुछ करू जिन, तुरंत कदम मात हमें तेल चाही। हाँ। चला। चला बा। गजोधर के अंगूठा लग गए। यह गुलाब के बचा बा। अरे बचे के त बहिन 55 जनी के लगावे के बा सरवा। जुगनू। और कोटेदार, नमस्कार। नमस्ते आशीष, और? तो हमका आज और ठीक बा, यहाँ ते मट्टी के तेल आना है। आने आ, अंगूठवा लगावा पहिले, अंगूठवा लगाई तब न तेलवा लेबा। हाँ, हाँ, काहे ना? आज अंगूठा लगाई, तेल तुरंते लेके जाबे। तेल तुरंता कैसे लग जाओ? पहले अंगूठा लगावा, कई जनी के अंगूठा लगावा, हिसाबे तेल अब आवत है। कोटेदार, पहले हमारे में पहले छोड़े। पहले हमारे ले, तब इनका लिया। पहले यार आवा। हम पहले हम आए कि पहले के नमस्ते करे, तो सी हम आए ने। नमस्ते कर, पहले यार आवा, बैठत जा सब जनी। के भुइँ ना बैठत, जा ना बड़ा है। भुइयाँ का तोहर कपड़वा बैठी का? चुप रहा। ऐसे गिर पड़त है यार। चला, अब फिर। का भुइयाँ बैठी का? बहुत आया, हम भुइयाँ ना बैठब। भुइयाँ नन के कपड़वा बैठ गया। कपड़ा बैठबू त ना लगाई। बैठब नहीं, खड़ी रह तू। ले, अच्छा, बैठा तू, जल्दी, जल्दी कर। कोटेदार, हम बैठा है, देख ले। ना बैठब ना, माटी लगी ना। तोहार पहले लागे। हाँ, हम बैठा है। जे पहले बैठा वही के लागे। त आशीष, त तोहार नंबरवा कितना हो? नंबरवा याद है राशन कार्डवा के? हाँ, 240। 240। कोटेदार है, देखे पारे कुछ बढ़ा दे, दुइये यूनिट हमेशा देत है तू। अरे, का अपने घर से देब? अरे, एक आध के तहीं बढ़ाए देब, जानत पहले है, अंगूठा ठंडी धरा। चलत है। चल हटावा। का करवा, कुल नई नई तकनीक आई गई बा ना। जौन है कि ऐसे बढ़ ना सकत, जाए के अगर बढ़वावे के हो त आधार कार्ड जेकर बढ़ावे के हो, जौने आधार पे, ओकर आधार कार्ड लइया के ऑनलाइन करा लिया, मानो साइबर कैफे पे, और फिर लइया के ओका उथुआ तहसील जमा कर दिया, तब बढ़े, हमरे बढ़ाए ना बढ़े। अरे तनी सो बढ़ाए दे, एक आध लीटर कम से कम बढ़ाए दे। एको पौआ न देंगे हम। हाँ, तू बोला। हमार 140 है। अच्छा, तोहरा 140 नंबर याद करे रहो। हाँ, 140 है। धर्म देई? हाँ। धर्म देई। चला, तू अंगूठा लगावा। देखा कि तेल बहुत सही से दिहा। हाँ, हम तेल कम देते ना चाची। का तू सरसई के तेल दे दे तो है। ले। हाँ। हाँ। तो अंगूठवा दे दे, वो बटनियो निपुरी जाए। बनने की। हाँ। देखा तू जिन निपुर जाए। कुछ होए, अगर यूनिट बढ़वावे के होए, हाँ, हाँ। हमसे बढ़वावे के होए तो 1000 रुपया एक आधार पीछे लागे। अरे कोटेदार, जानत है 300 रुपया कमाए वाला आदमी, अब इतना 1000 रुपया दे दे। अरे तो 100-200 कहा था तो एक बार हिम्मतो बांध दे। 1000 देबा त बढ़ाए दे, ना देबा ना बढ़ाए ना, जैसे मिलत वैसे ले। हाँ, चला जा, जा तब जौन है के बस। ए, हमार। कहे रे बैठे के बैठू? नहीं, पहले लगाओ हमार, लगाओ पहले जल्दी हमार लगाओ। जे बैठा रहो, ओकर लगाए। हाँ, अरे सही हम बात। भुइयाँ बैठी। माटी लगाई का करे? हम पागल दिखत है, चला। हाँ, राशन, समझ में ना आउत। राशन कार्ड नंबर बोला। 786। 786। मेलू बा? हाँ, लिखा। तोहार तो तीन ही यूनिट बा। नाही, तीन ठो कैसे देबा, हम पाँच लेबै। बेटवा एक खवा है, कहाँ से तीन ठो से पाँच ठो तो दे दे? हमार बुढ़िया बुढ़ऊ कहाँ गए? बुढ़िया बुढ़ऊ के लेत हइन, आपन ले न पावत हइन, बुढ़िया बुढ़ऊ के ले जात हइन। नहीं, ला। हमें सबका हिस्सा चाहिए। अंगूठा लगावा। देखा, पकड़ ले, अब की में 5 लीटर तेल चाही। 5 लीटर ना। ई लागे लेके जा तेल। कै लड़का है इनकर? एक ना? हाँ, एक लड़का है इनके। पति पत्नी लड़का तीन हैं? हाँ। और बुढ़िया बुढ़ऊ हमरे में हन कि ना है? बुढ़िया बुढ़ऊ तेल लेवे जाए। अरे, हमार बुढ़िया बुढ़ऊ कहाँ जाएंगे? तेल ले। एको, एको कोटेदार, हमार कई उम्मीद बाटे। एक काम करा, तब सबका लग ही बा। हाँ। जा, जा घरे, बिहान आके तेल ले लिहे। हे कोटेदार, आज दे दे होता। आज यार गजब है तू, तेल अब ऐसे ना मिलत है, जब अंगूठा पहले लग जात बा, अब लगे के बाद वेरीफाई करे कै जनी हन। हाँ। तो वही हिसाब से तेल आए, तब तेल मिले। जा, जा। बतावा, हम आजो काम में छुट्टी मारे। तेल ले घरे न जाबे, निहार सोती थे कि नहीं? का करी चली, हम गड्ढा खोद के निकाली वहीं से? हम कुछ ना, हम बिना तेल ले ना जाब घरे अपने। तेल दे दो कोटेदार, तब जाई हम घरे। तेल दा कोटेदार, तेल दा। ना, अब बिहान आवत जाऊ, ज्यादा जिन करे जा, नाम काट देब। आज दे दे, तो बता, हम काम में छुट्टी कइ के आए हैं। छुट्टी कइ के बिहान पठाई दी अपने भैया के, उहे आके ले चला जाए, तेल आज ना बा। चल, अच्छा, ठीक है, कोटेदार। चलो, ठीक बा कोटेदार, है डिब्बो हमार रखे रहा, बिहान वैसे आइब तो लेके आवा। अरे पागल हो का, के लेके चला? डिब्बा चुरा लेंगे डिब्बो। हम अपने मेहरारू गारंटी ना ले, तब तोरे डिब्बा कैसे गारंटी लिए? ठीक है कोटेदार, हम चलत ही ना। चाची, इनका मेरे भाग का। हाँ। कोटेदार, हम जात ही, कल आइब। हाँ, बिहान आवा जाए। लगे मुँह भरता हो जाए। चला हो। सरदार जी, सबका अंगूठा लग गया है और गाड़ी आप शाम को पठा दीजिए। हम जो है, सबका जो है, हम चढ़ा दे रहे हैं कि तेल वितरण हो गया है। आप शाम को गाड़ी भेजिए। ठीक, ठीक। चला हो, चार पैसा की व्यवस्था तो हो ही गया। चला सरदार जी, आपका माल गाड़ी में लोड हो रहा है। हाँ, हाँ। जो है हमारा पेमेंट, कितना हुआ आपका? 8500 रुपये हुआ है। 8500 रुपये हुआ? इस बार तेल थोड़ा कम आया है। तेल कम आया? हाँ, जैसे तेल कम आया था तो पेमेंट कहाँ ज़्यादा भागेगा? अगली बार 10,000 हुआ था। हाँ, वही तो सोच रहे थे हम, कितना इस बार कम कैसे, तुम 8000 कैसे बता दिए? तो सुनो, तो गाड़ी मेरी कब छोड़ोगे यहाँ से? क्योंकि मैं पेमेंट रात में छोड़ेंगे, रात में छोड़ेंगे ताकि कोई देखे ना। देखे ना, ट्रैफिक पुलिस सब बचना पड़ता है ना। चलो अच्छा ठीक है, तो मैं पैसे तुम्हें दे दे रहा हूँ। अरे राम। कोहे कोटेदार, कहाँ जात है? जात है बाजारे, का भे? बाजारे जात है? रतिया तोके पैसवा देत के हम देखे रहे, सरदार के बुलाए रहा है, चुतिया बनावत है हमके। तेलवा कहिए देबा हमने? पहले चल तेलवा हम बताई। चल पहले तेल दा। कहाँ सरदार के आए रहा? अरे हम आनंद नारायण देखे रहे तोके कड़ी कड़ी नोट देत रहने के। झूठ है। झूठ है ना, तेरे पहले तेल दा। हम लोग के तेल अंगूठा लगवाए लगवाए चूतिया बनाओ सबके। तू बलाक बस तेल के तो ठोकाई करे रे। तेल ना आए बा, जौन है के कैसे दे? कैसे कहा थे ना बा तेल? इतकी तेलवा ना देस। तो तेलवा ना का अंगूठा लगवाए सबसे? अंगूठवा लाग भी फेल कर दिया स्कूल का तो कि ना। फेल न कुल चपल तेल दा, तब जाए हम जानती तू कहाँ जाते है। जाते अपने तेलवा कुल देवा उनके, आ चूतिया बनाओ हमके, चल तेल चला। हे कोटेदार, अगर न देबा न, बच्चा पूरा बस्ती पर हल्ला कइ देबे कि कोटेदार चोर हैं। अरे कोटेदार चोर ना है, ऐसन हल्ला कइ के का करबू, फंस। नहीं, चोर ना है तो दे दे चुमार चला तेलवा। काम करा, और तेलवा ना है। कौन दे दे? तेलवा ना, आपकी गेहूं चाउर कुल चाही। गेहूं चाउर। हाँ, नहीं चुपचाप चल के दे दा। तू दोपहरे आवा तोहें दे दे, लेकिन गाँव भर हल्ला जिन करू। नहीं, हमारी के ना, पूरा गँउवा ले चाहिए, कि हमारी देवा के ले। चला ठीक है, हमें गेहूं चाउर तेल कुल दे दिया। चला ठीक। हाँ, ठीक बा, हम जात हई ना। हाँ, दोपहरे आऊ। ठीक बा, ठीक बा। हल्ला कइ जिन आऊ बस। तो सरवा चोरी पकड़ाई ये की बारी। अगरबत्ती सरदार उड़त की आ रहन, चमकत की खूब ललकी पियर की जौन पहिन का रहन ना, उड़िए न का करिए। ससुर नहीं।